लाओ। कहाँ चली गई हरामजादी? अरे मलकिन। अरे भैया, तू का यहाँ आ गया? लतखोर भिखारी। अरे भैया, ई कौन नाम अटे? कैसे तोहार ई नमवा परा है? का बताई मलकिन, मेहररुआ हमार बहुत लतियावत है। अब पट्टीदरवा सारे दू ठे देख लेन, पूरे गौना मोहल्ला मार देहन, तब से हमार नाम पड़ गल लतखोर भिखारी। अच्छा। कहत ही मलकिन। हाँ। कुछ खाए पिए को दे तू, बड़ा भूख लाग बा। आज 5 दिन से कुछ खाए नहीं ना। आ तू खाए ना, 5 दिन से बिना खाए तोहार शरीर बनिया है, इस तरह हत्ता कट्टा है जो। पानी चार के तो जियत ही नलका के। बड़ी भूख लाग बा मलकिन, कुछ तनी होए खिया पिया दे तू। चलो ठीक है, ले खड़ा रह, हम लेके आवत है। हाँ, हाँ, हाँ। हम ले आवत है, रुका। लागत बा आज मलकिन कुछ बढ़िया आइटम बनाए हैं। आज पेट भर जाए हमार लागत बा। लागत है कुछ छनम मनम बनाए हैं आज। महकत बा। ले। अरे मलकिन। हाँ। यह पानी अकेल? खनवा बनाए रहे, कुकुर खाइ लिहिस। पानी पिए को तो हम नलका चाट के पानी पी ले हो। आ कहत है तो कि 4-5 दिन से हो गया हम ओस चाट के रही, तो ले पिया पानी। अरे मलकिन, हम कहे कुछ खियाए पियाए, मतलब कुछ खाए पिए के, पानी अकेल ले आवत या, या तो सुतार कुकुर पाऊ। जुठाई दिस खाना ना आया, फिर कबो उबत खियाई देबे। राम, राम, राम। ले पी ले आई। ठीक है, गंगा मैया का अपमान न करत, चाहे पी लेत ही। कहत है? हाँ, मलकिन। कुकुरवा तो खाइ लिहिस खनवा। हाँ। वो आज के है, जो टगुए कहता तो लेहे आई, तबे भतवा ओकरा ना बाटे। राम, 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 हम पूजा पाठ करी तो का कहा जी हम, भाऊ मलकिन? राम, पूजा राम। पाठ करत है, मारबू, बतावत हमका है। बर्बाद कर देबू। हेलो, का हो झबाड़े? तोका कहे रहे अगवाड़े खींच के लाया, आ तू पछवाड़े खिंचवाए के लाया है। एमे का बताई तोका हम? अरे, जब तू जानत रहा है, तो तोका जौन नया खिंचाए रहा, ओका लेके आवे के रहा ना। एका लेके आया है। अच्छा, ठीक है, जल्दी लेके आवा। हाँ, ठीक है, आवा जल्दी। एक से एक पागल है। कहत ही डॉक्टर साहब, बहुत तेज भूख लागी, आज 5 दिन से कुछ खाए ना, ना कुछ खिया पिया देता। तो हियाँ का मिले ससुर के नाती तोका? काहे? हियाँ कुछ आहे ना खियावे पियावे क्या? अच्छा, ई बतावा, मंगतक जात तू हियाँ का करे बैठ गया, केसे पूछे? पूछे तो नाही डॉक्टर साहब, लेकिन अब भूख लाग रही तो का करी? भूख लाग रही थी, हियाँ का मिले? अरे कुछ हो खवा पिया तो, बड़ा भूख लाग बा। सुना। हाँ। एक गोली सुबह आ एक गोली दोपहरे, एका गरम पानी गुनगुने से खाया ले पूरा। आए यार डॉक्टर साहब, हमार बवासीर ना पिरात बा, जौन हमका गोली खियावता। हम कुछ खाए पिए वाली, खाना पीना की बात करता, ई दवाई वाई ना चाहिए हमका। दवाई ना खाबा, तू हियाँ से निकल ले। मेरे पास कुछ हियाँ है ना। कहत ही डॉक्टर साहब, तनी 10-5 रुपया होता तो हम फुल्की उल्की खा लेबे, कुछ समोसा वमोसा। ससुर के नाती, अबे हमार खुदे ना बोहनी भया, तोका कहाँ से खिया दी, दई दी? इज्जत से हियाँ से चल दे, चला भागा। हेलो, अरे भाई, हमरे पास इतना टाइम ना है, हमरे क्लिनिक पे आ गया तो ओकर दवाई मिले। तोहार पेट पिरात होए, मूड़ पिरात होए, सब दवाई मिले। हेलो भाई, कह दिन हमका परेशान जिन करत जा। अबे टाइम ना आया, मैं 10 मिनट बाद फोन करी, ठीक है? ठीक है, रखा। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, बैठा। ले, रिपोर्ट ये देख ले। का हो? हाँ? जब तोका कहे रहे हैं कि चला गया निदान केंद्र पर अल्ट्रासाउंड कराया, हाँ। तो कहाँ ही कराए के लाए? अरे डॉक्टर साहब, उ तनी ऊंचे सुनत है, कहा कुछ, कह देत कुछ। कह रहे तो हियाँ का करे बैठा है? अरे डॉक्टर साहब, हमके तनी सोता ली, थक गए रहे हैं। वो बहुत ऊंचे सुनत है। ऊंचे सुने दे, सुना। हाँ। एका लई जा, जेकरे खिया कहे रहे, ओकरे खिया का अल्ट्रासाउंड कराया, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। और एका पकड़ा और हमार फीस दा 300 रुपये, चला हियाँ से। बहुत ज्यादा लेता है डॉक्टर साहब। ज्यादा नाहीं लेत ही, पढ़े लिखे ही तो इतना पैसा खर्चा करे। ठीक है डॉक्टर, नमस्ते, चलते हैं। नमस्ते, जा। कहा थे डॉक्टर साहब? हाँ। अब तो बोहनी होई गया है, ना जाते नहीं समोसा वमोसा खा लेबै। छुट्टा ना है, देखा था 100-100 के नोट है ना। दे दे, हम समोसा खा के लौटा देबै और। ऐसे मंगतक जात तू वहीं लौटाओगे हमका? हाँ। मतलब रुका बेकार बा फिर हियाँ। अच्छा ले, तोहार देखी थी ईमानदारी। हाँ, समोसा खा के दू दिखा, बाकी लौटा जाऊ बाय। ठीक, आ जा। ठीक है। एक आई जा। तोका हम बता दें, अरे पेट पिरात है तो हमरे पास ऐसा दवाई है ना कि दई देब एकदम बंद होइ जाए, काहे परेशान यहाँ। अबे! हाँ मालिक। ठीक है। कहाँ रोक दिया रिक्शा है? मालिक देखिए, कान के खड़ा हम गुंडई में। हाँ ठीक है। अबे, ए! हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, आवत है। ओए बे, दिखाई। अरे डॉक्टर साहब, तू? का हो? हाँ डॉक्टर साहब। अबे तो 10 रुपया समोसा के मांगत रहा, ई विक्सी दारू सब। पिछवा देखा, पिछवा, डॉक्टर साहब, पिछवा देखा। जल्दी बदल। पिछवा का देखी? पिछवा? फार्चूनर गया है कै टूर पे, खाली रही 1 रुपया दे, क्या रास्ता में खड़ा है? अरे जा तो ये मरीज देखे। हाँ, हाँ, निकला, हम के आगे गाँव में नहीं, कस्टमर निकल जी हैं हमारे। तोरे या का हो? हाँ, हाँ। बताओ सही। तू भिखारी होई के अब 10-10 रुपया मांगत है। अरे तो डॉक्टर साहब अबे हल्के में लेहा भिखारी का। तमाशा कानी के डॉक्टर खरीद लेबे। आगे चला, हमारा टाइम वेस्ट ना करें, आगे चला। ओ ड्राइवर, निकाल गाड़ी। बैठो मालिक। क्या जमाना आ गया है। निकालो, निकालो, डॉक्टर साहब देर ना करो, निकालो। अरे मालिक जल्दी करवाओ, नहीं देर हो जाएगा हमको। हटाओ। गांड में डंडा मत करो। चल ड्राइवर। ठीक है मालिक। चल। चल, चल, चल। देख्या छुआए जिन दे हमरे उठा मा। हाँ, हाँ, हड़बड़ाओ मत डॉक्टर। चल ड्राइवर। जल्दी मालिक। मालिक तुमसे भी बड़े बड़े गुंडे खड़े हैं, देखो। अरे साले, हमसे बड़ा गुंडा कौन है? चल स्पीड बढ़ाओ, नहीं कस्टमर निकल जाएंगे। बतावा, 10 रुपया मांगत रहे, राम के मारी बतावा, सारे में गाड़ी लेके घूमत है, मंगता होई के। गजब जमाना आ गया है राम। चली हम हो भैया। अरे मोरे करेजा, तोका कही था क्लिनिक पे रही तो फोन जिन करा करा। जब हमरे पास टाइम हो तो खड़े तोका फोन कई देवा करा। तोका मालूम है ना, मेहरारू मा शंका कैले बड़ा दिक्कत होए ना। हाँ ठीक है, ठीक है, रखा। का रे दहिजरा के नाती डॉक्टरवा? आ तोका हम इज्जत से ना बोलब। का भवा? तोसी मांगे रहे पेट के दवाई, ते हमका दे दिया लड़के गिरावे दवाई। चुप हरामजादी। अरे देख पहले पहले। दवाई दिखा। देख पहले का। अच्छा, ये बता। हाँ। जब वो दिन तैयार है, हाँ। तो ओका कहे, "ई दवाई ले ले।" हमका लागत हो, एक औरत बैठी रही, ओके दवाई तो लेके चली गए, तो का करी हम? हमारे काम है, हमारे काम है, तोको नाम लिखे के चाहिए ना। तो तू भूल के सर लेके चलू जाऊ, तो हम का करी? वो तो है गलती बा, हमारी गलती ना बा। अच्छा, सबर कर। ये तो हम खाए नहीं। तू कैसे जानू कि एके दवाई ना हो? एके खाए भगवती और हमार पेट खराब ला करे रे, और बर्दाश्त ना भवा। अच्छा, रुका। हम पहली बार कौनो डॉक्टर गरियावत है इतना। ये तो का हम एक्के गोली खाए रहे, एक्के खुराक खाए रहे। अरे भाई, गलती होइ जात है, आदमी से गलती होइ जात। काहे में इतना गरमाती है? चला होई, कोनो बात नहीं बेटा, बेटा हमका दूसर दवाई दे, जो हमारा पेट सही होइ जाए। चला ठीक है। हाँ, ढंग के दवाई दे, हाँ। ठीक है। सुई लगउबे का? हाँ, दवाई से तोहार कम सही होई। लाओ। कहाँ चली गई हरामजादी? बतावा ले, हमार सुइयो भरवा दिही और गायब होइ गई। एक से एक हरामजादी आइ जात ही। यहाँ तनी महंगी दवाई बतावा, भर ली। लागत भाई सही सही ओकर लड़कवा गिरी है। चली भाई वही भिखरिया खान हमहू मांगी भीख, नाहीं त हमहू कौनो दिन होइ जाए जे सब लइके यहाँ से।